हेलो बहन, आप सबका नमस्ते। ठीक ठाक यहाँ? ठीक या, काम से छुट्टी है, छुट्टी होत बतावे कथा सुनाई। चलते शुक्र भगवान के कथा सुनावे, शुक्र देव के, शुक्र के कथा ध्यान से सुना भाई, कथा सुनावे चलते ही। और देखे, एक बुढ़िया बूढ़ा रहन भाई, उनके एक लड़का रहा। एक लड़का रहा तो फिर वो भाई बूढ़ी बूढ़ा शुक्र भगवान के पूजा बहुत करत रहे, शुक्र भगवान के मूर्ति रखे रहे, पूजा पाठ करें खूब भाई। पूजा पाठ खूब करत करत बेटौनू के भाई नौकरी लाग गए। नौकरी लाग गए, फिर बेटौनू का वो शादी होइ गए। अब शादी होइ गए, पतोह आइ गए, पतोह आइ गए भाई। अब शुक्र सोचत यहाँ कि अब तो हमरे घरे माई गई करवैया, तो का करी, करवैया आइ गई, तो अब अपन का करी, कहीं कि ऐसा करा, तू सब केउ रहा, हम जाई तीरथ दर्शन कर आई, तीरथ नहाए आई। कहीं ठीक है जात कहीं, लेकिन भगवान, शुक्र भगवान के मूर्ति के नहवाए धोवाए के, इनके भोग लगाए के, तबे खाऊ। तो कहीं ठीक है। तो भाई दुइ परानी चला गए तीरथ करे, तीरथ में चला गए। अब पतोहियो का करें, रोज नहाए धोए, खाना पीना बनाए के खाए लें दुइ परानी। रोज रोज ऐसे करें, खाए लें। तो अब शुक्र भगवान क्रोधित होए लागेन। ऐसे ऐसे बेटौनू के उनके नौकरी भाई छूट गए। अब इतनी देर में फिर का की, एक दिन झाड़ू लगाई, लगाई के शुक्र भगवान की मूर्ति लेके पीछे फेंके, कूड़ा में डाय आई। अब बेटौनू के नौकरी भाई छूट गई, बड़ी गरीबी आई गई, घरे में इतनी तबाही आई गई कि काव बतावे, खूब तबाही आई गई। अब का करें, सब बीमार पड़ गए, पूरे घर भी बीमार पड़ गए। इतनी देर में दुइ परानी भाई आयन तीरथ कई के, आयन देखेन घरे के दशा, बड़ा दुखी भैन, का है, का होइ गया। कहीं के बीमार परा हैं सब, इनके नौकरी छूट गई, का करी, घर में पता नहीं का होइ गया। तो कहीं अच्छा का होइ गई, तो गई देखी भाई रही, फिर नहाई धोई आई भाई तीरथ कई के, तो गई शुक्र भगवान के पूजा करे, कहीं पूजा करूँ, कहीं भोग वोग लगाऊँ, कहीं हाथ, कहीं गई देखी तो हुआँ शुक्र भगवान की मूर्ति नहीं मिली। शुक्र भगवान के मूर्ति नहीं रही तो का करें, कहीं का होइ गए मूर्ति, कहीं हमका नहीं पता का होइ गए। अब बूढ़ा बड़े चिंता में पड़ गए कि शुक्र भगवान पता नहीं रूठ के चलत नहीं गए, का होइ गए, अब कैसे करी, तो कैसे करी। तो फिर बूढ़ा बड़े चिंता में पड़ गए, चिंता में पड़े से लेटे रह गए। फिर सुबह उठी, झाड़ू बहारू करी, झाड़ू बहारू कई के तो ले गई कूड़ा जौन है कूड़ा में फेंके, देखी तो शुक्र भगवान की मूर्ति वहीं परी मिली। उठाए के भाई लेके आई उनका, लेके आई, चले झारे पोछत लेके चली आई। आई भगवान उनका नहवाई धोवाई, नहवाए धोवाए के भाई बढ़िया गंगा जल लिही, दूध लिही, सब काहे से नहवाए धोवाए के पोछ पाछ के उनका बैठाई, बढ़िया कहीं भोजन बनाओ, भोजन बना, भोजन लगाए के बढ़िया भोग उनके लगाई, भोग लगाए के उनके पूजा पाठ करब शुरू कर दिही। अब सब धीरे धीरे ठीक होए लाग, उनके ठीक होइ गए, बेटौनू के नौकरू लाग गए, नौकरू लाग गए, बढ़िया सब समय होइ गया। तो सब पतोहियो कहती है, "ये तो बहुत अच्छा होइ गया मेरे घर में, ये तो पूजा बड़ा अच्छा चीज है, पूजा भाई हमहू करबे।" वो शुक्र भगवान सात पतोह भाई पूजा करब शुरू कर दिही। अब उनके धीरे धीरे हर एक चीज के बढ़ंतन आइ गए। तो पूजा करे लागी तो कहत यहाँ, "तो शुक्र भगवान के पूजा नहीं, हमसे झूठ बोलू हो, इतना इतना पूजा नहीं करू, लेके कूड़ा में फेंक दू, ऐस कह दू, हमारा इतना घाटा करू, इतना कह दू, तीरथ बरत हम चली गए, इन्हें तो तीरथे बरत गए रहे, इहे करी भाई नहीं करी।" कुछ नहीं बोली, पूजा पाठ में लाग गई दो जने। सास पतोह अच्छी तरह से उनके बढ़िया बढ़िया दिन आए, सुनते के हुँकारा, कहते के हुँकारा। आप बहनों को नमस्ते, हेलो, बाय बाय, अगले वीडियो में मिलेंगे।